अरे भाई, कौनो मेर कराए जो 50,000, बहुत जरूरी है, नाहीं हम फोन ना करी। इज्जत का सवाल है बाबू। हाँ, अरे अब कौनो मेर कइ दी, गरीबी पोजीशन देख के। हाँ। ठीक है बाबू, बहुत सहारा किहा रहे तोहार कि मिल जाई। चलो ठीक है, कौनो बात ना है। और काका, का हाल है? बढ़िया है भैया, अपने कहो। ऐसा बहुत टेंशन में रहा तो का बात है? अरे अब टेंशन में सभे रही। हाँ। जेका कौनो चीज के काम रुकी तब सभे टेंशन में रही। हाँ, और हमार काम ऐसा रुका है। कौन ऐसन काम है? हमरे लिए हो तो बताओ, हम कुछ मदद कैसे की? बिटिया के सदिया करे रहा। अच्छा, अच्छा। एक जन से रुपया माँगेन हा। हाँ। कि दे दिहो थोड़े रुपया, अब वह जवाब दे दिहिन। बिगाड़ू काका, आजकल जमाना में केहू मदद करे ही नहीं चाहत है, वही ये सोच के नहीं करत है तहार मदद कि देई कहाँ से पैसा? देई कहाँ से? यह मतलब, अब बैकग्राउंड मजबूत रहे तो सभे दियत है। अब तो थोड़े का अमीर होते हो ना, हाँ। 10-20 लाख इकट्ठा कर लेते जुड़। होइ जात, होइ जात। तो जैसे बिटिया बियाह कहूँ देखे ना हो? हाँ? देखे ना हो कहूँ? अरे अब जो रुपया इकट्ठा पाए जाई, हाँ। कइ ली कुछ पैसा इकट्ठा, तब तो देखी। हाँ। वैसे कहाँ जाई झूठे देखी भाई? अब बुरा ना मानो तो एक बात कही हम। हाँ। हमरे निगाह में एक लड़का बाटे। हाँ। उ लेई देई कुछु ना, जवन तोहरे अटी जुरी जवन दई दे, उ लइके एक जोड़ कपड़ा में चला जाई। हाँ। हाँ, और लड़का ठीक ठाक है, पढ़े लिखे है। अब पढ़ा लिखा हुए चाहे ना हुए, हाँ। बिटिया के दिना कट जाए कुल मिलाए के। अरे भैया, अब जैसे बियाह चाहे जैसे होइ जाए, तो हाँ। मजबूरी में कमाए के खवाए, कहूँ भूखन थोड़ो मार डारी। नहीं, जैसे दारू शराब ना पियत हुए। ना, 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 कुछ ना, ओकर गलत आदत है ये ना है बिल्कुल नहीं। हाँ। हाँ। तब ना हुए बिटिया से पूछ ली। पूछो, बुलाए के पूछो। दिल लगनी रे, दिल लगनी, के जानी कहाँ वही घर मा, के जानी का बनावत ही। का बा पप्पा? दोपहरियो में हो। यहाँ दे आए रहा, कुछ कह रहे। तब जैसे जैसे बच्ची, एक ठो बात रहा ना। का? एक ठो लड़का हम देखे रहेन, हमरे निगाह में बाटे। हाँ। तो लड़कवा ठीक ठाक है, तो काव कहत ही, तोरे बप्पा से बतिया करेन बाटे। अब बप्पा का पसंद रही तो कइ लेबे। नहीं तो भाई, लड़की तो ठीक ठाक है, जैसे तोहरे बल पा हुई ना। अब जैसे लड़कवा गरीब है। अब देखो बप्पा, चाहे गरीब हो चाहे अमीर हो, खाए पिए से मतलब है बस, और का। लेकिन गरीब भले हुआ है, लेकिन ईमानदार है, दिल के ठोस मनई है। अच्छा। ओकरे खिया रहबो तो सुखी में रहबो, भले नून रोटी खाबो, लेकिन चैन के नींद लेबो। तब बप्पा के ऊपर बाटे, जहाँ कहि दें तहाँ हम कइ लेब। अब बाबू जे सोचे विचारे तो हमें बतायो। बताइब नहीं। हाँ। एक काम करो। हाँ। चलो हमें तनी घर द्वार दिखाई दियो। चलो, जब कहो तब चलो दिखा। आज ही चलो। तो चलो। आओ चलिए। ये काम में देरी कौन? जा रहे थे घर में, हम देखे आए थे। ठीक है पप्पा। चलो यही लागे ठीक हो रही। आओ। आओ। बैठो बाबू। और क्या हाल है भैया? बढ़िया है। ये क्या हुए? अरे नात बात समझो हुए तहार। यह घरा हुआ? हाँ, यह घरा हुआ। पाए लागी। खुश रहो बेटा। बप्पा तोहरे ना हो? है तो। गोहराओ। बप्पा, कहाँ हो? आओ, ठीक कहूँ रहे। खेते खरिहाने ना चला गई। 2 दिन से पेट झरत है ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो हरदम लेके डब्बा दो। का भाई, पेट्रोल दवाइया लिहो कि ना लिहो? लिहन, कुछ आराम है। जय राम। जय राम भैया। तो और कहो हाल चाल? सब बढ़िया भैया। अच्छा, अच्छा। तो ये हुए बिगाड़ू बाबू। हाँ। काका लागत है हमरे। हाँ। तो जैसे कि लड़का के तोहरे बियाह शादी नाय भवा है भाई, तो वही निमित्ते में आए बाटे, तो काव कहत हो? तब काव कही तो भैया, हाँ। लड़का जवान है, और वह अपन जाने कि ब्याह करी कि नाहीं करी। मतलब लड़का की जिम्मेदारी है? हाँ भैया, पूरा। बाबू, अब लड़का का अम्मा तोहर कहाँ ही हो? अम्मा मर गई। कैसे मर गई? अरे मर गई भैया, अब कैसे का बताई दी? जैसे लड़कवा पैदा भय रहे तब मरी रहा कि ओकरे पहले मर गई रहा? नहीं। हाँ? जैसे हम पैदा भय रहेन हॉस्पिटल में मर गई ना। हम बहुत अभागा हन। शुरू से दुख तकलीफ बा। बहुत दुख तकलीफ सहन हम। अब वह बात है ना, हाँ। ये पूछब जरूरी है सब। नहीं, नहीं, पूछ लियो नानी ननियार जैसे अरे हम कबो कबो सोची थे कि हम पैदा का करे भए ना भाई, जब ये सोबे रहा तब। मामा कहाँ, कौने गाँव रहत हैं? अब मामा उन्हीं से पूछो, हम ना जान कर हम मामा रहा। कौने गाँव ससुररिया है? कंजोत हो। अच्छा। अरे बाबू, ना विश्वास हुई तो ले चलब, घुमा लेबे हम उनके खियाँ। हाँ। हमार उहूँ पहचान बाटे। पूछ ले, अब जरूरी है, नहीं, नहीं। खानदान कैसा है? हाँ, हाँ, पूछ लियो, हाँ। पूछ लियो। नहीं, बाद मान चक पंचा हुए तब नहीं ठीक बनी नहीं, ना। नहीं, भैया, बिटिया तहार हो तो तुका पूछब जरूरी है। जैसे पढ़े लिखे हो? हाँ, पढ़े हैं। कितना तक? तीसरी तक। तीसरी तक? हाँ भैया, तीसरी में फेल हो गया रहा, तो कहेन ना जाओ, का करबो, अपन का पढ़ाई लिखाई करी, जैसे कमाई खाई थे तब का पढ़ाई लिखाई करी? नौकरी करत बीती जिंदगी भर। अब बाबू, आजकल तो हमहू पढ़े लिखे, हमहू तो नौकरी करी थे, दूसरे के का करी? हाँ। देश परदेश कहूँ गए हो रहा कब्बो ना? नहीं, कहूँ ना, चौराहा पंचर के दुकान है, वह बनाई थे। पंचर के? तब? तो साथे साथे अंडो बेचत है। संझा के अंडा लगा दी त ठेकी है, दारू के सामने लगा दी, लेकिन दारू आज तक मुँह मा नाहीं लगाए। अरे कैसे बाबू। ताल बैठी, अंडा बंडा कुल खात हैं। अरे तो तोहरे मुँह थोड़ो घोरे जाइए। वो खाते हो। नहीं, नहीं, जैसे लड़किया ठीक ठाक हो, हम छोड़ दिया, कोनो आदी ना है अंडा बंडा। हाँ, हमें लड़की ठीक चाही, तो जैसे संस्कारी। मांग जांच का है? कुछ ना है, हमें सिर्फ लड़की दे दियो बस। हम कुछ 1 रुपया ना लियब, ना भैया बारात लेके आई। हाँ। हम डायरेक्ट घरे आइबे, पठाई दियो बस। हाँ। हाँ, हम ले जाबे कोर्ट मैरिज अपने हाथे करवा लियब। देखो बाबू, हम का कहेन ना कि लड़की के वाले दहेज बिल्कुल नहीं मांगे। हाँ। हाँ, अब इससे बढ़िया घर बिचवा में कहीं ना हमारे पप्पा की दहेज वाला ही। तब वही ना मार बैठे रहे दो तीन तमाचा। मार बैठे हो? जैसे हम दहेज के बहुत खिलाफ हन। भैया बता दी का भैया, जैसे हम दहेज अपने बियाह में लेना तो हमार मेहरवा मर के रही। अबहीं जल्दी ही वरिया के मिला। हाँ। एक दिन भवा है, दहेजो के दबाई मार डारी रहा, तब से हम कहें दहेज के एकदम खिलाफ हो गए हम। बहुत कुल हरामी आदमी रहे हो। बहुत हरामी रहा साला, अरे एकदम कुत्ता रहा, कुत्ता भाई। अरे बिगाड़ू काका, सात पीढ़ी से इनके खेत चलावा है दहेज के वाला। हाँ। इनके बाबा, दादा, परदादा केउ दहेज कब्बो नाहीं लिहिन। कब्बो नाहीं लिहिन भैया। सब भगाए भगाए मेहरारू लेके आए रहे। भगाए भगाए? अरे पहिले, अब नाहीं। भगाए भगाए क्यों ना ला रहा भैया, धरोहिया बैठाई ना। हाँ। चुप रहो, अब जैसे कई कोठरी बना है घर हो? तीन। पाँच, पाँच है। अच्छा, हाँ, दू ठो छोटवर का। हाँ। तो ठीक तो दिखाते हैं, जब नाहीं कुछ दिया लिया खाता। अब बिना दहेज का और काव चाहिए, तू का बताओ? सही बात है। चार कोठरी घर बना है। हाँ। लड़का तोहरे सामने बैठा और है। खेतवा, खेतवा हो? है। कितना? 3 बीघा है। 3 बीघा? हाँ। अरे 3 बीघा हम 300 कुंटल गन्ना बेचत है भैया, हमारा तब लड़का। 300 रुपया कुंटल। खेतवा तो ठीक है, जैसे 3 बीघा खेत है, अकेला लड़का है। सुनो पहले, हाँ। वहर गन्ना बिकाए, वहर अंडा बेची, वहर पंचर बनाई, तब पैसो पैसा तो आवत। अब इनके खेतिया का पूरा पैसा जात है बच। हाँ। अंडा वाले दुकानिया से खर्चा चलावत है। अच्छा। बाकी पंचर वाला जो दुकानिया, वहू से पूरा पैसा बच जात है। यह मतलब। हाँ, घमंडी टाइप का नाहीं है, दिखावा अच्छा, महीना में 4-6 हजार कमा लिया। हाँ, अब इतना तो हो ही जाता। कितना बच जाते महीनों में? अरे, 35-34 हजार। महीना का? तब बचत बताई था अपन। फिट है मामला हमें। अब काव चाहिए? हाँ। यही तो देश पर के लड़का बनाई जात है। तब जैसे दिया ना करो, हम जा रहे हैं बाजारी, बातचीत करे को तो जैसे और आगे। अब आगे सब फिट है मामला, हमें फोटो निकला। तो लाए हो मोबाइल वोबाइल में लड़किया? फोटो है हो, हमरे में तो होबे करी। हाँ, तोहरे मुँह दिखाए। हेलो, निकाल के दिखाओ। ये तो हुआ है? हाँ। हाँ, देख लो बाबू, ये बिटिया हुआ है। नौवा ये का तो बताई? जैसे बिलायती बिलार हो, कितना सुग्घर ही। तब गोरहर बहुत ही। हाँ। हाँ। और हमें पसंद ही लड़की। नमवा जानत हो का है? का? दिल लगाना। वाह भाई, बहुत नीक नाव है। कि ना हो बप्पा? तब यार। चलो ठीक है। हाँ। हाँ, हम तो भैया जहिया कहो, जहिया ही लिहा। बुध दिन आओ, नीक परी। बुध सोमवार राखो हो। सोमवार राखो। तो सोमवार तो कल ही है। तो कल है राखो। कह लियो, कहो देर करत हो कौनो काम में। तब ठीक है, ठीक है। खाना पानी कुछ व्यवस्था कहो करवाए दी घरा। नाहीं, कुछ ना है, खाना नाहीं खाओ। नहीं भैया, नहीं के व्यवस्था कर दियो। हाँ। बाकी हम ना आइबे। हाँ। हमें घर तो रखावे पड़ी, दुकानिया देखे पड़ी। दुकानिया पंचरवा इन्हें बनावे पड़ी ना। हाँ। तब। तो ठीक है, वो कल है आओ। हाँ। तब ठीक है, तब चला जाओ। चलो, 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 सौकेरे आ जाओ। आ जाब, आ जाब। हाँ। 10 बजे तक आओ। अरे हम और जल्दी आ जाब, वो है मतलब 4:30 बजे सुबह रहो ना। अच्छा। नहीं भाई, अरे टेम से आओ। चलो ठीक है, ठीक है। हाँ, 9-10 बजे आओ। पाए लगी। खुश रहो। अच्छा, जय राम भैया। चलो आओ, चलो। यह काम बहुत गलती करा गए हमरे। कवन चीज काका? कि जो नंबर नाहीं लायो, अब इतना दिन चढ़ आवा भाई नाहीं देखाने। हाँ। खाना पानी सरान जात है। टाइमिया तो बहुत ज्यादा होई के, हमें लागत है कोनो काम में तो नाहीं बाज गई। काम आ। अच्छा। आएगी, आएगी। हाँ बाबू, बैठो, आओ। सही की। का बताई? कुर्सी अब बैठो बाबू, कुर्सी अब। बैठो। तो ये जैसे, अरे, उठाओ, उठाओ भैया, टूट जाई हाथ गोड़। ओहो, मुड़ा लाए खड़िया लियो भाई। गलती अब तो बड़ा बड़ा सब टूट गया रहा हमार। अरे, अब चलो, बच गए हो ना? तो ये कैसे ले जाओ बाबू? साइकिल से आयो बाटे, हम तो कहीं कार वार लेके अइबो। अब जैसे पंचर में बनाव रहे हैं, अच्छा। तो एक जने आए रहे पंचर बनवावे, तो कहीं तू बनाओ, हम चौराहवा आइत है, तो वो दियर माई है, तो हम वो साइकिल उठा लेन बनाई थे। अब काका ही तो नाहीं ठीक बात बा, चार मनई गम्मा के देखे ना के साइकिल वो ले बतिया गए। ना है, अब 1500 रुपया जोते फालतू में चला जाई। हम बैठाई लिहा जाबे, हम बहुत मेहनती हन, पैसा बचावे लिए मेहनत तो कइ ली। बताए होते तो हमरे सब हियाँ बुक कराए भेज दीत बाबू। हम ना साधन बुक कराए दी तो। तब? का करे तहार हम पैसा खर्च करवाई, तोहरो स्थिति कमजोर है। अरे, इतना नाहीं कमजोर है कि बिल्कुल हम बिल्कुल गरीब है हन। ई छपरवा ना देखो, है कुछ 2-4 हजार हमरे। अच्छा, अच्छा। हाँ। चलो अच्छा, लिहा जाबे, कौन दिक्कत। अब की से जब अनौनी पठौनी होई, तब स्कॉर्पियो अरे से होई। शुरुआत में साइकिल ला फाट पर, का बताई बाबू। कपड़वो नाहीं दूसर बदले हैं। का करबो? ये सब देखाई नाहीं चलत है। जौन में रहत हूँ, वैसे चल। का कहा था बाबू? ऐसा तो ना मिस्टेक पर जाए हो। कुछ नाहीं मिस्टेक है, तो निश्चिंत रह एकदम अब बाबू। तोहरे जिम्मेदारी है। अरे हमार जिम्मेदारी, हमार गलती होई तो गटई काट दियो बाबू। हाँ, धन नाई है भले हमरे, मगर हरामीपन भरा है। वो तो हम जानित बाटे, हम इतना टेढ़ मनई का यही मेरे के रिश्ता बताओ जी बाबू। हाँ, वह कही था। जैसा बप्पा कर ले तो। बप्पा नाई कहूँ चल पाव, फिर पावत है, उनके महेशी है। अच्छा। हमेशा पिरावे करत है, वो अभी दिन गए रहा, पेट झर रहा, दौरा रही। तो ओका ऑपरेशन कराए दियो। करवाए देब ऑपरेशन, जैसे सोचे थे कि जैसे कवन मेरे खूनी है कि पुत्तीदार है? पुत्तीदार है। तब वो तो बड़ा बहुत कठिन परत होई भाई। उमरिया होई गवा ना। असल में उमरिया होई गवा। अच्छा। 30-40 हजार लगाई दी, बचबो न करे, कई दिन रही है, 2-4 साल और रही है, 5 साल। अम्मा नाही बप्पा सहारा है। हम केहू के सहारे ना है, खुद घर का आपन देखी था। लाओ पठाओ। यह दे घर से फोनो आवत है, बप्पा करवाए हुई है सारे। पनिया वनिया मंगाई पी लियो। आई था, आई था बप्पा, टेंशन ना लिवा, आई था। ना हम पानी वानी ना पीबे। हाँ। पी के आए हैं। खाना तो खाई पड़ी। नहीं। हाँ। खानो नहीं खाब, खानो ना खाए फिट हन। वो खानो खा रहे हैं, तब तक वो पंचर बनवाए आई गवा। बहुत लबलबहा देखात है हो। का करे खे? उनके घर जाई बिटिया चाहे लबलबहा रहे, चाहे जे खवइहे पीहे तो। गोहराओ बिटिया तब। गोहरा के लेके आए। हाँ। और तब हाल चाल बढ़िया है? हाँ, सब कुशल मंगल है, भगवान जौन काटे, सब ठीक है। आओ, आओ। आओ, ऐसी भाई। ये बैठ जा। कई तक पढ़े ही हो? 12 तक। वाह भाई, हम तो जानी कि हम ही कम पढ़ा लिखा हैं। पढ़े में बहुत तेज रही। पढ़ाए लिखा अच्छा, अच्छा। हाँ। बढ़िया से। खाली पैसा के मार खा के ना IAS रहता आजू। सुबेरे पढ़े जा रही। अबे इच्छा है पढ़े का? नाही, अब नाही, बप्पा के नहीं, अगर जान नाही है। हम अपने बलबूते बात करी थे। नहीं, अब नहीं पढ़ी। नहीं, जैसे पढ़ा लिखा चाहे, तो हम पंचर जिंदगी भर बनाए लेब, लेकिन DM बने के तो बनाए दियब DM हम। तो इहो बात बताई। बाबू तो पढ़ाओ लिखाओ, हमें हम पढ़ाई। अब मना हो जौन करो। हम तो ले जा पढ़ाईबे। अब आज से धन तहार, मना का पढ़ाओ, चाहे बर्तन मजवाओ। नहीं, बर्तन ना मजवाई हम। तोहार मर्जी। हाँ, 2-4 दिन माज लिए बस, जैसे जौन तोहार इच्छा हुआ, जौन कराओ। हाँ। हमसे ना मतलब। खाना पानी पूछ लियो, कुल मेर बना लिए थी। अच्छा, अच्छा। हाँ। छप्पन भोग जाना था, कब्बो सुने हो है? हम ना सुने। मम्मा मैं गरीब मनई छप्पन भोग का जाने? वो है, अब रहाई तो बतिया हटाओ। ना हम ही जानी, ना तू ही जानो, तब का परपंच करे हो? जैसे तरुई की सब्जी बनाए ले हैं? हाँ। अच्छा, तरुई अच्छा। के बना ले हैं, और नेनुआ के बना ले हैं। हाँ। और जब घोयो पतो सोहनवा आवत हो, का बना लिए थी। अच्छा। हाँ। और खिचड़ी बना लिया थी, टहड़ी बना लिया थी। सब ठीक है, तब इतने अब पूरी सब्जी ना बनाए पाओ थी, कबो जिंदगी में हम खाते ना हैं पूरी ना, हम पूरी खाते ना। असल बात किया जाए, मोल तेल लावे, पिसान तो मान लियो घरे है। घरे रही तो बनाए ले बप्पा। हाँ। चलो तब चली। हम तो कहना रुक तो कार लेके जा। नाही, अब रुकब। अब अभी हाँ, आज हमार सुहाग रात है तो हम ये रुक जाई। अच्छा चलो ठीक है। चलो बाबू देर ना करो, साइकिले जाबो कहे, रास्ता पैना में यहाँ टाइम लागी जात। बाबू तनी तो साइकिलिया घुमाई दियो। अरे हम घुमाई दी थे, तू ऐसे उठ रे, उठ। कौनो बात का हम तकलीफ होए ना आई दी अब। झगड़ा लड़ाई ना किहियो। बूढ़ा ना आई ही तोहरे, खाली बुढ़उआ यहाँ। तो बूढ़ा ना आए तो कैसे लड़ाई नहीं करबे? हाँ, बुढ़वा के ना कुछ वंचक पंचक कौनो बात कहियो। हाँ। विश्वास में रहो, केहू का अपने बड़ा से गारी ना दिहो। हाँ। नहीं बढ़ा नहीं के तो बाल डरिया तार पप्पा गड़ासा लेके। ठीक है बप्पा। अब बहुत भैया संभार के राख्यो। अरे बाबू, ते में डांटे वाटे हो ना। अब है लड़का ही। अच्छा, अच्छा। हाँ, अब बहुत हम प्यार से पालन है। हाँ। तोहरे हाल हमरा है। कहानियाँ तो सुन ले, अब सनपात के मर गई रही। अच्छा। ई पैदा भे इतने बड़ी रही लुकड़ी घती। हाँ। देखिन कहीं ई का हुआ, कहीं कि बिटिया हुआ। नहीं, कब्बो कब्बो क्यों रहा थे कंगारू बच्चा का? हाँ। जैसे मुसरिक बच्चा रही जब पैदा भय रही। अरे वैसे हाँ। अब तो हो गई है। जतना जब हम धई के लेके आए रे भाई। आओ बैठो। टिश्यू पेपर में लपेट के। बैठो, वो तो भुलाई गया, नहीं तो अंगौछा लाई धैली इतना गाड़ी। बैठाए दो बाबू। बैठाए दियो। हमार तो करेजा फाटा जात है। अरे बप्पा का गोड़ वर धई ले जाती तोरे यस ना अकिल है। हल बुला नहीं। खुश रहो बच्चा। हाँ, हाँ, जाओ, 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 जाओ। चलो बैठो। बैठो। नंबरवा ले लो, बाबू का हाल चाल ले करती ले लियो। ना पहुँचे। डायल करो तो। 9341433251। फिर से बताओ तो। 9341। हाँ। 55366961। हाँ, लियो बाबू, ये नंबर है, जब पहुँच जाए तो फोन मिला के पूछ लियो। मुँह मून ले, मून लियो ना, अब हमरे हुआँ सब कहिहैं कि लइका आए है तो घूंघटवा ही ना का। अब देखो, कपड़ा पड़ा ना फंसा लिहो। हाँ, उहे कही थे, कपड़ा ना बाझ जाए। चलो। अरे तू टेंशन ना लियो, मामला पूरा सेट है भैया। मने ई बताओ, 10 ठो हो चुका, तब मने ई ना हो जाई? का करत हो ऐसी? अच्छा रखो, मैं बतवाई था। कुछो ना, यहीं बैठा रहन। हम ये सोचत रहन ना कि हियाँ से पूर नाई धरत। हाँ। अब तुहूँ आई, महीनन बीता जात है, 15 दिन। अब तो बीत गवा। अब पंचर संचर के दुकान रहा, साला चलता ही ना है, क्यों पंचर ही ना हुआ थे, मोटरसाइकिल ट्यूबलेस आई गवा। उ तो अब ना पंचर होत हो, तू जानते है। और साइकिल वाइकिल बहुत कम सब चलावत है। हाँ, तब ये हम सोचा रहन कि ना हुआ तो परदेस दोनों जने निकर चला जाए। बप्पा, परदेस? हाँ, बप्पा हियाँ रहिहैं, अपन उनका पटीदार हियाँ कइ दिया, खाना वाना खावा करिहैं, महीना महीना पैसा दिया पाए। हाँ। और चलो हुएँ रहा जाए। अब तुम्हें जे सही लागे। हाँ। तब ठीक है, कौनो दिक्कत ना है, हम बात करेन है। हाँ। हाँ, बात कर ली थे, लेकिन एक चीज ही रहा, अपने पप्पा से बतवाए लेती हूँ। हाँ, का भवा? वो पैसा थोड़ा घट रहा, 20,000 दे देते तो हुआँ चला चली, व्यवस्था कर ली। हमरे कहाँ होई, वही एक चक्कर बतवाए के देख लियो, होई तो दे देहैं, नाई होई तो नाई देहैं। अच्छा, ठीक बा। तो उनसे जाओ, तू फोन से बतवाए लियो। हाँ, पैसवा दे नहीं है, बस हम जोड़ते टिकट फाइनल कराए के निकर चली हम। ठीक बा, तब जाए थे। हाँ, जाओ बतवा लियो, जाओ। हाँ। नमस्ते पप्पा। नमस्ते बहनी, नमस्ते। का हाल है? बढ़िया, आपन बताओ। बहुत बढ़िया है, आपन सुनाओ, तो कुशल मंगल है? हाँ, सब बढ़िया बाटे, अच्छे से है ही। अच्छा, अच्छा, चलो भगवान करे अच्छे से रहो। हाँ पप्पा, थोड़ा सा काम रहा पप्पा ना, एक नाते फोनवा किहन रहा। बताओ, बताओ, कहाँ तो चलाई सब क्या रहे हन? अरे हमरे वही कहत रहे ना, जैसे यहाँ पंचर क दुकनिया करे रहे। हाँ। तो दुकनिया उकनिया चलत ना आए। हाँ। हाँ, तो कहत रहे कि शहर ना हुए चली। बहुत बढ़िया है। हाँ, तो पैसा थोड़ा वो टिकट उकट खत्ती ना आए रहा, तब कहत रहे पप्पा से कहि दो थोड़ा दे दिया, अभी बाय नहीं हो, जब होई तब दे दिया बाय। अब पैसा के मामला तो जनते ही हो कितना कमजोरी है। अब तो जनता ही पप्पा, लेकिन अगर व्यवस्था होए तो ना ढेर 20,000 दे दियो। हाँ। हाँ। अब तोहार जबान कैसे का कि अब वही से अंचक पंचक कइके, लइके और पहुँचवाए दी था, और का करी? हाँ, वह हमू, अब तू हमें थोड़ी ना मना करो पप्पा। हाँ। अब खेतो बाड़ी ना है कि गिरौन रहेगी। तब वो है ना, हाँ? देखो, हाँ, तो देखो, कर्जा उधार ले पड़ी। देखो चाचा उचा से ले लियो। हाँ, अब नहीं तो का करब। अच्छा ठीक है बप्पा ना। हाँ? का कहा तो? अरे थोड़े थोड़े, थोड़े थोड़े दिन में नहीं तो लइके पहुँचवाए दी था। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, बेफिक्र रहो, खाली आराम से करो, खाओ बस। ठीक है बप्पा। ठीक है, ठीक है। ठीक है। बप्पा से अपने जानो कहियो रहा पैसा हो ना? हाँ, कहे रहा तो। हाँ, तो फोनवा हमरे लगा लगाए रहे। अच्छा। तो खाता नंबरवा मांगी ना, तो केहू से लगवाई नहीं पैसा। अच्छा, दिहे? 20,000 रुपया, हाँ, हाँ। 20,000 कहबे किहन रहा। बहुत जान लो, मौके पे पैसा दे दीन। ना काम ना हो पावत। और एक चीज तनी भर मिस्टेक होइ गवा, आज इनका साला शाम के टिकट है। अच्छा, तो? फ्लाइट के करवाइबे रहन। हाँ। एक का टिकट होइ पावा, और एक ठो कइ दिन ट्रेन से। तब? तब अब ट्रेनवा से तुम्हें भेजब ना उचित परी अकेले। हाँ। तो जिन्हें है, जेकरे यहाँ कमवा करे जाबे। अच्छा। वे अउते होइहैं अब। तो उनके सथवा तू फ्लाइटिया चली जाओ। मतलब सथवा ना रही, तुम्हें ले जाए फ्लाइटिया बैठाए देहैं। अच्छा, तो और जब तू हुआँ उतरबो ही, तो हुआँ रिसीव करे वाले आदमी है। और हम यहाँ ट्रेन से 2 दिन बाद आए जाबे। और बाबू? सब ठीक ठाक है। तब जैसे कवन मेर तोहरे टिकट करवाए हो कि एक ठो ट्रेन के, एक ठो फ्लाइट के होई? अब ना हो पाइस तब ओका खती का करी? तो इन्हें हम ले जाइए। ना, तई डरात रही है कि जैसे कौनो डर लागत है। अरे! लेके जाइए का? हाँ, एयरपोर्ट तक के छोड़ दे। निधड़क होई के चलो बढ़िया से। कौनो टेंशन ना आए है। अच्छा, ठीक है। ओकर कौनो दिक्कत ना आए है। तो काम करो, हाँ। जाओ। यही लागे जाई? हाँ, तब अब का करबो, टाइम होते ना, बस छूट जाई तब का करबो, फिर दिक्कत होई। जाओ, बाकी जो सर सामान है, हाँ। हम पूरा लेके आए थे ट्रेन से। ठीक बा। हाँ, थोड़ा आराम से भैया। अरे आराम है लेके। फोनवा करा करे आओ। ठीक, ठीक। ई बुढ़ऊ हमरे का करे फोन करत हे? हेलो। का हाल चाल है? बढ़िया है। अच्छा, अच्छा, तो फोनवा एकरे मारे लगाए ना कि जैसे पहुँच गए कुशल मंगल से। हाँ, हाँ, बहुत बढ़िया से पहुँच गए। जैसे हम तो आज दिन पहुँचे हैं सुबेरवा। हाँ। अब वही तो 2 दिन पहले पहुँच गए ना, बताइबे किहा ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, सब ठीक। स्विच ऑफ जात है बिटिवा का, तो हम कहेन तनी भर लगाए के बात करबे रहे। नाहीं, तब टेंशन ना लियो, बात ई रहा ना कि जौने रुपवा में हम रुका हन, हाँ। वो वहीं के बोर्डवा खराब रहा। हाँ। हाँ, और हम चला आएन कामे पा। हाँ। तो अब जब लौटब तब जाबे मिस्त्री बुलाए, बोर्ड वोर्ड पूरा सोझवाए देबे, फिर मोबाइल चार्ज रही। हाँ, मोबाइल हम लगाई लिहन उनका। अच्छा, अच्छा। हाँ, अब चार्जिंग कइके लइके जाबे। हाँ, तब जायो, जैसे रूम पहुँचे तो भूलेउ ना, बात करायो। नाहीं, नाहीं, बात करेबे। एक चीज और बताइबे रहन तुहन। बहुत मुँह लाग है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। एक बात और बताई दी। हाँ, बताओ। जैसा हुआँ ना जायो हमरे घरे वरे अब तू। ई का है? वो बात नाहीं बताएन कि तू खटका ले लेबो। बप्पा हमरे पूरा खेतवा 3 बिगहवा जौन बैंक बैलेंस रहा। हाँ। कुल पता नाहीं कैसे सनपात के गए, तनी भर झगड़ा होइ गया रहा, इनहू कुछ बोल दीन हा। अच्छा। हाँ, तो गए पटीदरवा कुल लिख दीन। पटीदरवा लिख दीन? हाँ, तब लिख दीन तो वही मारपीट होइ गया रहा। अब जब कुछ हमार बचबे नाहीं करा तो हम कहन आपन हुए सिस्टम बनाई, तो हियाँ हमार सिस्टम बहुत बढ़िया बन गवा। तो बप्पा तोहरे बहुत बेजा काम किहिन, एक बात जाने रहो बिलान दास। अब ओका कुल हटाओ, रहाई दियो, बहुत परपंच भवा, हम नाहीं बताएन तुहका, लेकिन अब यह कही थे कि हुआँ अब तू ना जायो। हमसे एक बाजी मिल जाते ना तो उन्हें समझा देत का देख। अरे तब भैया किरवा परा है उनके, बीमार होते है। किरवा परा है? तब किरवा पर गया, बस मुश्किल से 2-3 दिन में मर जाई, हम फुकावे ना आई जाब, तोहरे लगे फोन जाई ना जायो। हाँ। हाँ, अब जो कहूँ चला गयो तो हमार तहार बगत जाई। नाहीं, नाहीं जाबे तब। हाँ, अब सुनो। हाँ? ये एक महीना बाद तुहूँ का बुलाई थे, आओ 2-4 महीना घूम जाओ, हियाँ हमार रहन सहन देख लियो। अरे बेफिकर रहो, तोहरे लोग जब कमाए धमाए के 4-6 लाख बैलेंस कर लियो, तब हमें बुलाओ, कोनो जरूरी ना है हमें आई तो 4-6 लाख 2 महीना में हमार हो जाए, हम बहुत फिट काम पकड़ेन है ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो ओकर नाई टेंशन है, बाकी हम बात कराई देबे, ठीक है? हम काम करे जाइत है। हाँ, ठीक है, करो। ठीक। बुलाओ ना खाली बात। ठीक, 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 ठीक। दिमाग कच्चा भय है, इन्हें हतारी तनी काम में यहाँ 2-2 घंटा लागत है। अरे सुनो भैया, का करत हो? ऐसे आओ। अरे काका, तना बयार चलत है हो फागती कि पतिया जुरते से हम कह के जाओ, हो हुआँ पर रहत है। पतिया झटिया छोड़ो आपन। का भवा? जवन मेर रिश्ता हमें तू बताए दिहो अंचक पंचा, आज कितना दिन होई गए बिटिया गए? अरे काफी दिन और हो गए। जब से हमार बातचीत नाहीं हो पावा, और गए हुआँ जनते हो बम्बई। बम्बई गए? हाँ, और आज 4-5 दिन से फोन लगाइत है। हाँ, हाँ। बिटिया के फोन स्विच ऑफ जात है, और फिर उनके लगे लगाएन एक दिन। हाँ। तब कहिन अब्बे बात कराए देबे। अच्छा। और उनहू मोबाइल स्विच ऑफ जात है, देखो 100 फोन लगाएन, नंबर देखो। हाँ हो, नहीं तो नंबरवा हुए। हाँ। तो घरा जाए पूछ जाँच कर आओ। एको बात समझ में ना आवत है हमरे। हाँ। कि भाई का। तो सहरवा जब से गए, जब से बिटिया नाई बतुआए पायो को चक्कर? अरे, एक चक्कर नाई बतुआए पायन, बिल्कुल आवाज हो गए नाई सुनन हम कि दुख बीमार ही कि कुशल मंगल से ही, कुछ नाई खबर है हमें। तो घरा मिला के उनके पूछ ले, चारा अपने तो घरा केकरे लगे लगाई? वो बुढ़वा रहा धनपतिवा सार, खेतवा दूसरे के लिख दिहिस। बस? हाँ। मने लड़का ना जे दूसरे के दिहिस। दूसरे के पटीदार का लिख दिहिस। हाँ। और रुपया जौन बैंक बैलेंस रहा, दूसरे का दे दिहिस। रणुआ रहा सार होके, कौन भरोसा कहाँ, कौन इवर बह जाए। तब देखो काका, अब तुहका बताई, हाँ। कि फोन से बतुआए वाला चीज ना हुए। हाँ। अब तहार बिटिया के बैरवा कइ दिहिस सार बुढ़वा। हाँ। अब एको बिस्सा खेत नाहीं बचा, कहा तो दूसरे के लिख दिहिस। लिख दिहिस पूरा 3 बीघा। तो चलो ओकरे मोहरवा पे है, तनी जांचा पड़ताला जाए कि बतिया सही है कि नाहीं सही है। पहले का करे, कौओ खेरे चलो, पहले कनौ तो आपन टोक चाही। अरे तो बकियले नाई जाए के प्लान रहा हमार, तो हम सोचन चली पूरी बात बताई दी, सथवा चलो तुहूँ। तब वही तो बताई थे हमको, मर गए, बियाह लगवा ले हम होई। हाँ। तो बुरे वक्त पड़ा तो देर ना करो, चलो चली तब तब आओ, चलो निकलो, हम सत्यारे हैं। का यार बिगाड़ू काका यार, झूठे परेशान करवाए जो का तो तहार दमाद शहर बाटे, हियाँ वल्ला सोवत हैं। अरे तब आई गए होई, कोनो पता है देश परदेश से, चाहे जब आदमी आ सकत है। मने गए तो बतइबे नहीं कि ना आए तो बताई। हे! अरे, पाए लागी, पाए लागी, खुश रहो, खुश रहो, कहिया आयो? कब आओ बाबू? और क्या हाल? बढ़िया। भैया। अब जस्ट उतर हन। तुहें तो देखे खून खौलत है हमार। ई का है भैया? हाँ। अब तोहार बाद में खबर ले, चुप रहो। चुप रहो। वका कुल ना कहो भाई। कहा, पूरा बात कहा। वका ना मने ये सार इतना हरामी परा कहीं नीच काम कही गए यार। चुप रहो यार। यार, हम का कह दिया? अरे हमरे घरे होते तो इनका बाल जीत बाल हम। चुप रहो, चुप रहो, वका कुल ना कहो। वका कुल छोड़ो। बिटिवा कहाँ है? हाँ? बिटिवा कहाँ है? असल में है बिटियावा ई। हम चलाएन, अब कि हम फैले के चलाएन, उ ट्रेन से आवत ही। आवत ही? हाँ। तो मोबाइले तो होई। मेर मनई हो कि हुआँ छोड़िया हो का, तू अपना हियाँ घरे बैठा हो। तो आ जाई 2 दिन में ना। आ जाई 2 दिन में? तो केकरे साथे ही, अकेले ही? एक जने है। अरे खाए पिए के यार। व्यवस्था, रूम कहाँ रहती, कहाँ नाहीं रहती? अरे बाबू, रूम का मारो गोली, ट्रेन में वो गैर मर्द के साथे बैठा है। बताओ। तब की तो वैसे गई रही। ऐसे गई रही? ना, तब की फ्लाइट से गई रही यहाँ से वो। तो ये कै बाजी आई गए हो? आय? कै बाजी आई गई? अरे, वही गई रही, अभी है आया ना, फिर आवत है ट्रेन से, ओकर खटका ना अच्छा काका, एक बात छोड़ो, ते मैं बिटिया से बात कर, जो हमरे सबके जियरा नहीं हो जाए नीचे। फोन लगाओ, बात कराओ। तब मोबाइल हम ले आए रहे। कवन मेर मनई हो यार? खाए, टोला पड़ोसी, यारी बगल के कोई नंबर तो होई। अच्छा, जकरे सथवा आवत ही, वही लगा लगाओ। हाँ। वो मोबाइल नाहीं चलावत। तो आज के जमाने में के नाहीं मोबाइल चलावत है? न, असल में लिहा रहा, गिरा रहा, फूट गया, हियाँ आई तब बनवाई। अब आई जे है तब का परपंच पेले 2 दिन में। परपंच काहे ना पेली? हमें बात नहीं कह पाए जब कितना दिन होई गवा? देखो टेटाव ना भाई, आई जाई है। टेटाव। भैया देखो, कुछ हमें सीधी सी बात कराओ। कुछ हमें और कुछ लागत कैसे कराई दी तो जब करवाए दे, काहे कहना करो? तब जब ना आए मोबाइल लिया तब का हो? तो दूसरे के लगे कहीं का करवाए दे। तो केकरे लगे ट्रेनवा में है करवाई दी हम? अरे सारे, ते खेतवा काहे लिख दे रे? हम कहाँ खेत बेचा? अब तो चप्पल मार। कुल बात ना करो। कुल बात ना करो। तू इतना गिर गया कि पाटीदार का खेत पूरा लिख दिया। कवन चूतिया कह रहा तुमसे? चूतिया कह रहा है? है, कह रहा है, है। तू रुको, कहाँ हम पेशाब के का आई? पेशाब नहीं पेशाब ना कर, रुको। तू अपने लड़का के छोड़ के दूसरे के खेत काहे लिखो? कहाँ लिखल है बाबू? चौदह खाद जी कागज हमरे नामे है यार। तब का हो बिगाड़ू काका? जौन बैंक में रुपया धरे रहो बैलेंस हो वो? वहाँ हमारे खाता में जमा है बाबू, जब चाहे जब निकाल के दे दी। तब का हो, का झूठ बोल रहे हो? वो कहीं नहा के लिख दिया, लेकिन लिखिन ना आए रहा। कहिन बप्पा हमार खेत लिख दिहिन, रुपया जौन रहा पटीदार का दे दिहिन। हाँ। अब बप्पा के हमरे किरवा पर हमरे वाले। गिर जब भड़ाक से, कहाँ मैं किरवा पर है, कहाँ रे? अरे डॉक्टर हियाँ गए तो कहीं ना जैसे 2 दिन में पर जइहैं इनके। पर जइहैं। अरे भाई, ना बर बीमार लागत है तो 2 दिन में कैसे किरवा पर जइहैं यार? गोली दीना सुखाई गवा। नहीं। घउआ। पेटवा मैया। अरे सब दोनों बाप पूत एकदम प्योर दोगला हो, दोगला। तू भैया इनके बिटिया से बात करा दियो, हमार जरा निश्चिंत हो जाए, नहीं हमरे जुका। तो 3 दिन बाद आ जाइए, अपन बातचीत करें। 3 दिन बाद नहीं। हम 3 दिन नहीं, 1 मिनट नहीं बर्दाश्त है। तो यही लागे बात हम कराई दी भाई। तू कवन मेर का मर्द हो कि मेहरारू का दूसरे के साथे ट्रेन में बैठा जो मोबाइल भी नहीं लिया है। अपना साथे काहे नहीं लायो? साथे काहे नहीं आयो? काहे नहीं लायो साथे? नहीं मिला ताल तो नहीं लायो। चुप रहो ना, जूता से बात करब। ए काका। एक बात जाने रहे। ए काका है। बिटिया का तो बिटिया नहीं। हम जूता निकालब, बात कहाँ जा तू है? काहे मारे? तू चुप रहा भड़ुआ। अब भड़ुआ ना कहे पर बाप हो। हम बात करी थे, डील करी थे। जब भड़ुआ गिरी तहारा काम है तो चुप रहो। सुनो, ऐसा है, जाओ निश्चिंते, परसों आयो। हम ना आए परसों, हम बात आज करब। तो हम कहाँ करवाई जब कोनो नंबर ही नहीं था? तब ऐसा करो बिगाड़ू काका ना, हम बुला लेते 100 नंबर पुलिस। सुनो, ऐसे आओ बताओ। हाँ। नहीं। सुनो ना, अब ऐसे हुए नहीं, नहीं, नहीं। हमें लागत है कुछ दाल में काला। हमहू का वह शक लागत है। और अरे, ना, हमें पूरा काला तोहरे भाई अंचक पंचा बतुआत हो, आइ जाई 2 दिन में। देखो, चुपाए मारे बैठा रहो, एको बात बोलेउ ना। हमरे दोनों जने का बतवाए थे, बतवाए दियो। बिटिया इनका हुए पालिन पोसिन ये बड़ा किहिन, तू तो 4 दिन करते खाली लइका आयो रहा, इनका जूजू ना हुए। मुँह ऐठा था जैसे मिर्गी आवत है, ऐसा मिलावत है, पता नहीं कौन बियाह कइके लेके आया रहा कि उसे भगाए लाए रहा। हले रे, 100 नंबर फोन 100 नंबर लगाए थे हम। पुलिस के लगे ना लगाओ। चुप रहा, हम बेइज्जत हो जाब गाँव में। अरे कौन इज्जत है? काहे ना इज्जत है? कौन इज्जत है? अब चार आदमी जिन्हें कहे पुलिस आए। अरे जिंदा बाप का कहू किरवा पर है, मरे वाला है, तू ये का तो बहुत इज्जत बाटे तोहरे। क्षमा कर सब बिल्कुल दोगला है। चुप रहो काका, घंटी जात है। रहे देते हो। हेलो, हाँ साहब नमस्ते। अच्छा रुको, हम तनी भर घर में कहूँ नहीं, बैठो यहीं। अरे साहब, एक तो मामला होइ गया रहा, वो लड़की का मैटर है, बियाह शादी का लेके। ना आयो, झूठे कहा थे। तो जैसे काहे झूठे कहे थे? लड़की कहाँ ही, कहाँ ना ही, कुछ पता नहीं चल पावत है, कहते ट्रेने में ही या कुछ भी है, तो कहते मैं चला आ जाई साहब, 2 दिन में आ जाई। हाँ, बस आता जो बतावा जाए। ना आयो। आओ, मामला सीरियस। ना आयो, कह दिया ना आयो, है ना, मान गए हुई हैं। अरे, हमरे घर के हुए भाई, संझा सुबेरे उठत बैठत है साथे। तू हो क्या, तोहर कहाँ मान जाई? मने कानून का तू खरीदे है? लड़क पिल्ली 2 दिन के बिटिया दुनिया कानून बतावत है। आवे दो काका, आवे दो। अच्छा, बोलत बोलत गला सूख गया, रुको हम घर में के पानी ले अरे, कहूँ पेशाब करे ना जाए, बाहर बैठा रहो, पानी हमरे नाहीं पीबे। हम पानी पी के आए। जाओ चुपाई मार के, जब तक आए ना, यहाँ बातचीत ना होगी, तब तक हिले नहीं देबे हम। तो हमें लड़कों कैसे बांधे रहबो? अरे, तोरे घरे तो बैठा है ना यार, कि मारन पीटन है हम। तो पानी धानी ना जा पिए? ना पिए के पानी, धानी जा ले आओ तू पानी। मर जाएंगे। साहब नमस्ते। साहब नमस्कार। बैठो, नमस्ते। बैठो। बैठो। और मामला बहुत गंभीर है साहब। क्या मामला है? अरे मेन साहेब ये हुए, इनसे बतवाओ। फोनवा याद ही नहीं किया रे। साहेब, ऐसा रहा कि फोन हम ये लिए मिलावा है कि इनके बिटिया का बियाह हम इनसे करवाए देना बिना दहेज के। ये कहिन हमें कपड़ा लत्ता नाहीं चाहिए, ना दान दहेज चाहिए। उन्हों बेचारू विश्वास कइके कइ दिन बियाह। अब ये 20,000 रुपया उनसे नगद लेके चला गए शहर। हाँ। बम्बई। जब से बम्बई गए, जब से को चक्कर ये अपनी बिटिया से बात नहीं करी। जब ये फोन मिला तो कहते कहूँ कामे फन, कहूँ ये रूम में अब हमारा कह लिए दियो, अपने ना कहो। हाँ। हमारा अब पप्पा के कहीं खेत बेच के किरावा परे वाले हैं। सुनो, सुनो साहब, हम गए लेके, वहाँ से आयन, तो एक ठो फ्लाइट के टिकट रहा, एक ठो ट्रेन का। हाँ। तो उन्हें ट्रेन में बैठाए देना, 3 दिन में आ जाइए। 3 दिन में आ जाइए। हाँ। तो कौने ट्रेन में बैठा, 3 दिन में आ जाइए? वो कृषक में बैठा है। कृषक कौन ट्रेन होता है? आवत है। कौन ये कौन ट्रेन है भाई? कृषक कहाँ है? चश्मा उतार, चश्मा उतार सारे। कृषक एक्सप्रेस है साहब। कौने बार है? कौने बार है? कौने बार? अरे, अरे साहब, ना। ये, अरे, ये पक्का हरामी है साला, ये पक्का हरामी है, दोगला। बात ना चीत साहब, जुरता मरही लाग गया। साहब, पे हुआ थे साहब, मोटे तना साले बिलका ना तो का? कहाँ है बिटिया, बताओ? आवत ही साहब ट्रेनवा में। कहाँ से आवत ही? हे साहब, आवत ही तो बात नहीं करावत है ना, बतिया। असल में फोनवा मोबाइलिया जोन है, ले आए रहे ना वहीं। ले आए रहे तू? हाँ। कह रहा साहब की लाठी ले लिया, हुआ कहा नहीं, हथवे काफी है, गड़बड़। तू साले बंचदुआर घत मोबाइलिया का करे होके ले आए? बता देते, बताओ, बताओ। कहे तो मोबाइलिया चोरी ना हो जाए ट्रेन में साहब। चोरी हो जाए? तुम्हें मोबाइलिया ज्यादा मोहब्बत है? मार, मार अब तभी कबूली कर। बोल, का बात है? बोल। अरे साहब, ना मारो साहब, लड़का हमरे मारे। हाँ, हाँ, और साहब। 1000 और हमसे ले लियो, मारो सारे, पल भर में पीटो। नहीं, ए, कालिया उतार चश्मा, फोड़ आ रहा। चुप रहा बप्पा, ना देहिया गर्दा हो जाई तहार। वैसे तोहरे पुत्री बाढ़ा। बैठ, बैठ, ये नीचे बैठ। बैठ जा, तू का गबर गबर बोला करता बिचो। मारन तो यार। बोल, बोल, बोल सारे, बोल, बोल। बोल, बोल, कहाँ, जल्दी बता। साहब, कुल मिलाए के इनके बिटिया से इनका बात कराओ या तो सामने हाजिर। बात, बात। बताओ, जल्दी बताओ। ना बतेबे सारे? ना बताए तो दौड़ा के इनकाउंटर करो हिला। लेके आए बंदूक के? नहीं, नहीं साहब, बंदूक ले, नहीं। नहीं, नहीं, नहीं। मुठभेड़ में मारा जाए तो सबे पता लाग जाए ना। अरे साहब, हम तो कहते बीच चौराहे खड़ा करके दाग दो सारे को। नहीं, दौड़ा के गोली दौड़ा के वैसे जंगलवा में। हाँ, वैसे कह दो। हाँ, उड़ जाइए सार। नहीं, बताई दो भाई। बता दे सच। तू ना सार जानत हो, हमें का लपेटा था, जब कहे रहा ऐसे करो तब हम करें। मने हम का तुका कहे ना रे? का कहे? हम साहब बताई था। यही है कहीं ना सुनबो। हाँ। असल में इहो लइका चौथी लड़की हुआ है। हाँ। ऐसा फंसाए फंसाए के शादी कहरे कर लिया करो। हाँ। और एक मिला दलाल हुआ है, कोठा पे बेचवावत रहे लड़की, तो हम कोठा, हाँ, हम कोठा बेच हम कुछ ना जानी साहब। ई सार साहब हमें दरहिए से आतंकवादी लागत है। अरे तू ताकत साहब, भर भर खराब कर दिया, ई सार हरामी। बेटा बर्बाद। अरे हमार गलती ना है, यही कहम पर गए साहब हम। अच्छा साहब, यह बतावा जाए, हाँ। ओकर बपवा हराम है तो कम से कम ई सार तो सरियारी रह जाइए का? तो इनका सारे के शादी के ये रह दे यार, कानून हाथ में लियो। साहब गुस्सा तो लागे कि यार तो सारे का दाग दिया तो खुद दाग ढेर गुस्सा हम मैं लाग है। साहब, मैं लड़की हम जवान तो बहुत बुरा हो जाए। हम शादी ना, ई सार कहित के ऐसे तू लेके आओ, जवान हो, तू ही फंसाए पैबो। हम लेके आओ रहे, ई सार कहाँ है लड़की? वो तो जौन है, वो इंपोर्ट कर दी, जर्मनी। अब तक तो ना आई। नहीं साहब, हमारे बिटिया कोनो में लेके आवो दियो। जमानत लाओ। जा दूसर पैदा कैले। हमें खाली बिटिया चाही बस। अरे तू सार मौतिया था, उल्टा सीधा बतवा था साहब के सामने, मारी डारा जाबो सार। हरामी है। लाई चलो इन्हें तो बताई। ले चलो। अरे साहब। चले एक पर का करबो? उमर ए साहब, नहीं कहे लइका जाओ, हमें छोड़ दो, हमार नाई नहीं। ये का करबो? धंधा करबो साले? धंधा करे को ये छोड़ दे। ए बिगाड़ू, सुनो बात। ए, ए हवलदार। ना जब सदिया करे रहे तब ना पता करे के चाही कुछ यार। ए हवलदार। अरे है इन्हें लागे। अरे काका, हमें कहाँ पता रहा कि बपा पुतो सारे हरामी होइए हो? अरे तो ना करे के चाही रे पूरा। अरे साहेब, सुग्गा घात में कबूतर घर मासूम दिखात रहे। ए हवलदार। ना भेरा जोर कराए। और ले चलो, कहूँ शूट कर दी, बस खत्म कहानी। नहीं, नहीं, गोली ना मारो। साहेब, अगर एक दूसरे जिंदा वापस कब भी घरे आएंगे, तो थाना से थाना हिलाई देबे हम, पहले बता दें। साहब, हाँ। बड़े जंगलों में चला जाए। हाँ, वही, चलो। नहीं, नहीं साहब, इनकाउंटर ना करो, उनका कह दो हमरे बप्पा का है। अब काका बताओ, का करें? अब का करें काका? मारे हो, देखो जिंदगी झाट कह दिहो तू हमार। काका, हम होंगे नहीं पता रहा कि बपई पुत्र ना हरामी, हम 4-5 दिन से, भैया, 5 महीना से देखत सुनत रहे। बताओ, हे बिटिया के सहारा हम जियत रहन, हाँ। अब हम जी पइबे? अब नाई जिया पाए। अरे, तू परेशान ना हो भाई, मामला की वो थाना में गवा है ना। अरे, मामला वो खत्म मामला। अच्छा, अब चलो घरे तो बताई, चलो घरे तो बताई। घरे का चली, बहुत बेजा काम के है, मन कहा था कि तुहे चहर के मार डारी कहूँ रही। अच्छा, काका, आओ, आओ, आओ तो बताई, आओ।